दिन कटत नाहीं बाटे, बड़के पप्पऊ नाहीं यहाँ, हाँ, पैसा कौड़ी बा नाहीं, फोनवा में तनी तनी बैलेंस बा। सुखे काका कुछ नंबर दे रहेन, तनी यही से कौन मौज मस्ती करी और का। हेलो, जिंदगी की भाग दौड़ में हम इतने लीन हो गए कि जिंदगी की भाग दौड़ में हम इतने लीन हो गए, पता ही नहीं चला गोलगप्पे 10 के कब 3 हो गए। अरे यार, एक नंबर के लंठ आदमी है तई, हाँ? ये सब हमका काहे बतावत है? अरे चाचा जी, आप ही तो नंबर दिए थे ना सुखे काका को, हाँ? आपके बाल झड़ रहे हैं। हाँ भैया, हाँ, कौनो उपाय हो तो बतावा। ओकर इलाज मिल गया है, जुगाड़ मिल गवा है। अरे बस भैया, फटाफट बताए दे भैया। कल ही देखवार आए रहन, लौट गएन, कहन सब कुछ गरीब चले, बेरोजगार चले, लेकिन टकला दामाद ना चले। ए भैया, बताए दे भैया, तोहार बहुत बहुत कृपा होई, तू भगवान के दूत हइया। अरे यार, तू टेंशन मत रह, चिंता एक पैसा के मत करा, एकदम सिंपल साधारण, हाँ, फ्री में एक इलाज ढूंढ ले आई, चिंता मत करा, बतावत ही। जल्दी बताओ भैया, 10 दिन बाद फिर देखवार आवे वाला है, हो सकत उहन तई तमान होई जात हमार देखवारिया। अरे, तो इतना परेशान है तो हमसे मिले के चाही, एकदम साधारण से हमरे पास इलाज बा। अरे भैया, बताए दे। कहा तो बताई देई, बताई देई? हाँ यार, बताई दे। देखा, हमसे गरमाए के तो बात किहा जिन। हाँ, अगर इलाज सस्ता वाला, सुंदर, टिकाऊ वाला चाहत है, तो प्रेम से बात करा। ठीक बा भैया, वही के फोनवा दे दे, और ना लगे होई तो नंबरवा ओका दे दे। लगल है तू हमहू से बहुत बड़ा लंठ है, लंठों का सरदार है। अभी कौन बात होइ गई? अरे, हम कहा प्रेम से बात करो, प्रेम से, प्यार से, मतलब धीरज से। अच्छा, अच्छा, हाँ भैया, बताओ जुगड़वा। कहा तो बताई देई। भैया, तोहरे गोड़े गिरी, बताई दे। कहा तो बताई देई। भैया, बताई दे, नहीं फिर खोपड़िया खराब होइ जाई, समझे? एक काम करा, तू मुंडहा होइ जा, बरवई छिलाए दे। अरे, ना रही बाँस, ना बजी बाँसुरी सरवा, ना रहे बार, ना झरी बार। हा, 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 हा। अबे, तोका पता नाहीं बा, हम एरिया के दादा हई। फोनवा में घुस के ऐसा गोली मारब ना, खोखा बिन के करोड़पति बन जाबे, समझे कि नाहीं? बारे खाली परेशान है, गुंडई तो नाहीं। गुंडई में हमार बाप दादा खानदानी है, समझे? जब तक हमरे हियाँ छूरे में, चाकू में खून नहीं लगा रहा ना, तब तक हमरे हियाँ केहू खाना नहीं खाते शाम के, समझे कि नाहीं? तोरी ऐसे तैसे, रख फोन, तोरे जैसे गुंडी गुंडा आयन, कल्लू सबके पढ़ाई भयन, समझे? हाँ, चला है कल्लू के दादागिरी करे। भैया बहनी लोग, मजा आए ना? रुका, अब और फोन लगाई थी। जात बा घंटी। हेलो, झिंगुरी काका बोलत हा? हाँ भैया, झिंगुरिन काका बोलत ही। तू के है? हम है कल्लू डॉक्टर। हम सुना तोहार दाँत पिरात बाटे। हाँ भैया, हाँ, बहुत जोर पिरात बा। अरे, त इतना कहरत का है मर्दवा? हम हई ना, तू काहे चिंता करत हा? हमसे मिले के रहन, देर कइ दिया। अब कुछ ना हो सकत का? बहुत कुछ हो सकत है। अगर तू कहा तो बताई दी का इलाज है, सस्ता, सिंपल, सुंदर, टिकाऊ। हाँ भैया, बताई दे। पहले बेर तू डॉक्टर किहाँ गए रहा तो डॉक्टर कहे रहन तोहरे दाँत में कीड़ा है। हाँ भैया, हाँ, बताए रहन। तो ध्यान से सुना, एक हफ्ता 10 दिन कुछ खाबे पियब मत करा, हाँ? भूख के मारे सिरवन कीड़वन जवन है ना, वही दम तोड़ देही, मर जाही, निपुर जाही, हाँ? तब तोहार दाँत ठीक हो जाई। ई कौन चूतिया जैसे बात करता है यार, हाँ? रख फोन। ए, रुका, रुका। का रुकी? 8-10 दिन अगर हम ना खाबे, तो हमहू जय सिया राम ना हो जाबे, हाँ? हाँ, हाँ, ई बात तो बढ़िया कहे। रुका, रुका, एक इलाज और है, कहा तो बताई दी। बताओ भैया, बताओ जल्दी, टाइम नहीं बा। काहे, ऊपर के टिकट कटाई वाली बा का? फालतू बात जिन कर रहे, फोनवा में घुस के जवन घूसा मारब ना, बत्तीसों दाँत तो नीचे गिर जाए, समझे कि नहीं? इलाज करावे चाहत है कि नहीं कल्लू से? अरे भैया, गधाओ के मामा पर बोला ज्यादा गरज पड़े पे, चल तई तो डॉक्टर है। ऐसा है तो ध्यान से सुना, 4 दिन जम के जलेबी खा या पेठा खा, हाँ, फिर 4 दिन के बाद खाबे जिन करा, किड़वा सारे अपने आप बहरे निकल जाई। कहीं मालिक का बा, पैसा चुक गया का, कि दलिद्दर हो गया एकदम, हाँ, कंजूस हो गया। अरे यार, तू लिमिट में बात कही करा, समझ ले, नहीं अगर हेरत हेरत पाई जाओ ना तो खलरी निकोल ले। अरे यार, मजाक करत रहे। अच्छा, अच्छा, छोड़ा जाए दे, इलाज बताओ। एक काम करा, पूरा दतवा उखड़वाई दे, ना रहे दाँत, ना पड़ी सारे कीड़ा, ना रहे बाँस, ना बजे बाँसुरी। चुप हरामखोर। अरे भैया, ये तो और गुस्साई गए। चला, कोनो बात नहीं, दूसरे जगह लगाई थी, मजा आई बहुत। हेलो, हाँ? डॉक्टर ब्यूटीफुल रेड अंडरवियर बोल रहा हूँ। डॉक्टर ब्यूटीफुल रेड अंडरवियर, ई कैसे नाम है? तो का है, इंग्लिश में नाम बताए ना, डॉक्टर ब्यूटीफुल रेड अंडरवियर, मतलब सुंदर लाल चड्ढा। अच्छा, अच्छा, तब? तोहका कोनो प्रॉब्लम रहन? हाँ, हाँ, हमार बावाँ हथवा नाही काम करत बा। एकदम सस्ता वाला इलाज ढूंढ ले आई। अरे हाँ, हाँ, बतावा भैया, बतावा। अरे डॉक्टर साहब, बतावा। ठीक, बड़वार हथौड़ा लइ आवा, दहिने हाथे मारा जोर से। हाँ, तब का होई ना, ओकर दर्द ओमे भुलाई जाबे। अरे एक नंबर के चोंगा मनई आ यार, हाँ? ऐसे कौनो तमीज होता बात करे के यहाँ केहू के, हाँ? अरे हाथे के दर्द बरे हम गोड़ तोड़ लेई, फालतू बात मत करे, हाँ? झोला छाप डॉक्टर है का? अब बताइए ना, फोन काट दिहन, का करी? और बड़के पापा कैसे याद करे? सुन बेटवा कल्लू, चला जाते बैंक, 2000 रुपया निकाल लिए होते हमार। बड़के पापा, हम नहीं जाब बैंक में। काहे बे? ये में एक ठो सपना देखे, बहुत बुरा। ए, सपना सपना होत है, समझे कि ना? एका निजी जिंदगी में लेन देन नहीं होते कौनो। चला जा भैया, बहुत जरूरी बा। हाँ, नेवता हकारी परा बाटे, दर्जा वर्जा लिखावे के। कह दिया ना, हम ना जाब तो ना जाब। अच्छा बताओ, काहे ना जाबे? ना जाब, हाँ, सपना में देखे कि एक ठो लड़की आई रही, चप्पल से बहुत मारे थे हमका। अरे यार, सपना से बैंक से का मतलब है, का संबंध है? बड़के पप्पा, तू नहीं जानता, बैंकवा वाले बड़े बड़े बोर्ड नहीं लगाए रहते हैं, "आइए हम आपके सपनों को साकार करें।" अरे यार, दूसर सपना साकार करत हैं, समझे? जैसे गाड़ी घोड़ा, लोन वोन, फलाना डिम्पा रे। तई जा, टेंशन मत ले, बैंकवा वाले के ना हमार नाम बताई दिया, फटाक से काम हो जाई। एक बार तोहार नउआ बताए रहे बड़के पप्पा, तब से हम कान पकड़ के आज के बाद बैंके में आउब का, कौनो भी बैंके में तोहार नाम ना बताउब। काहे बे, ऐसा का हो गया? सब आपस में बतियाए के आ हंसे लागेन, सब हमका देखत रहेन तिरछी नजर। आ कहत हिन कि उहइ बनवारी के घरे के लड़कवा है, जौन बनवारी आए के सुबेरे से दिन भर सोवा रहेन। साँझे के उनका उठाए, पूछे त काहे सोवा है, तो पूछेन कि भैया हियाँ सोने पर लोन मिलत है। ए, रहे दे, तोर कामे में जीव नहीं लागत, ते हमका पकावत है बस, और कुछ नहीं। अबे तू यहीं बैठा आया है, काहे खड़ा होइ गया? अब काहे ओलरी गया? वाह रे मेहरारू, बैठा रहे त कहत बा काहे बैठा हा, खड़ा होइ गए त कहत बा काहे खड़ा होइ गया, जब ओलर गए त काहे ओलर गया? हाँ, अरे कौनो मेल रहाइस बा कि नाहीं बाटइ? हाँ, जिए देबू कि नाहीं? अबे तक बैंकवा नहीं गया, हाँ? जा बैंकवा पैसवा ले आवा, हमरे बहिनी के यहाँ बियाह पड़ा बाटे, हाँ? दहेजा वहेजा लिखाई दिया, तनी के सेवा पानी कई दिया, ई बिटिया के बियाह है, ऐसे नहीं उ करे के है, समझे नहीं? कंजूसई मत करे। ऐसा है, 10 दिन तक बैंक बंद रही, कहूँ आना जाना मना बा, समझे कि नहीं? काहे बड़के पापा? अबे तै चुप रहो कलुआ, बीच में लकड़ी ना लगाओ, समझे? जितना बोली तो उतना सुन। अबहीं सुखवा आई होते, तहनी तो कह देते, "भौजी आज बड़ी नीक लागत या," तो चाह पकौड़ी ओकरे बरे बनाई देतू, हाँ? ना होते तो बाजार से ले आ खिया देतू। अबे हम सुबेरे से उपासे बैठा है, तो इनकह के, हाँ, एक लोटा ना पानी मिला, ना एक गिलास चाह मिली, हाँ, ना तो एक ठो बिस्कुट मिला है। तू रिश्तेदारी नहीं आई है कि सुबेरे सुबेरे खाली दतुइन कुल्ला करते मन चाय पकौड़ी, हाँ, नाश्ता लइके पूरा तैयार रहे, तोरे ऊपर भारान रहे कि हला ला, लइ ला, खाए ला, नाश्ता कइला, नाश्ता कइला, समझे नहीं? आ सुखवा कौन तोर बहनोई लागे का, जौन ओकरे ऊपर भार आए परत है, जैसे आवत है, हाँ? सुखे भैया बहुत बढ़िया इंसान है, नहीं उनकरे बारे में कुछ गलत उल्टा सीधा बोला मत, नहीं ठिकाई ना आज, समझ लिया, ठीक होई ना? बात है, हम आज सारे सुखवे के तोड़ के बैठाई देब, साला हमरे झगड़ा लगावत है। आज हम सुखे, सुखे, मैं आ रहा हूँ। अरे कलुआ, जा देख, बड़ा गुस्सा में गवा है नहीं, कहूँ सुखे के कचरा ही ना, हाँ, तोड़ ताड़ ना दे एक आँख नहीं हाथ गोड़, जा देख। अरे बड़की माई, तुहूँ शांत रहा, वहीं तो बड़े तउआ के जहीं, हुआँ सब खो लगे ना जहीं, समझक नहीं, जहीं हुआँ झगड़ू काका दुकान पे नहीं, चैतू की दुकान पे वहीं चाह समोसा खाई, वहीं तनी चार पाँच ठो मनई गोलिया जहीं, वहीं पंचागुड़ा होई, बस ओकरे बाद जहीं बगिया में उधर घूमत घामत चला ही घरे, समझक नहीं, हम उनका राधा जानत ही। जात ही हम, यही बहाने हमरो जुगाड़ होइ जाए। ओ चैतू काका, जय राम। जय राम, जय राम कल्लू बेटवा। का देई? सिगरेट, बीड़ी, राजश्री, तानसेन, रजनीगंधा, शुद्ध प्लस। चैतू काका, तोहार जिए की इच्छा नाहीं बा का? हाँ? काहे बचवा? अब तक हम तोहसे कभो मांगे हैं सब? हाँ, खरीदे हैं तोहरे दुकानी पे? हम तो यहाँ हमारा ये हमरे बड़का पापा है ना का? आए रहन गए उधर सुखे किया। घरवा से बड़े गुस्सा निकले, हम कहें मार धार न होइ जाए। ए नहीं, सुखवा बहिन लिहे थे दू ठी ट्वेंटी ट्वेंटी खात के दोनों जने गए ने। अब इतना दिन गिर गवा, ट्वेंटी ट्वेंटी पे जियत है, कहाँ चाह समोसा पकौड़ी खात रहन दुकान पे। आज के बाद हमसे ऐसे बकचोदी वाला बात मत करा, नहीं ठीक होई ना, मार के हम भूसा बनाई देबई। हम सुधर गया है। देखत हा भैया लोगन, हाँ, आज के जुग जमाना खराब बहुत चलत बाटई। भलाई के मारा पूछे है का चाही ते गरमात बाटई हमरे ऊपर, हाँ। रोज संझा सुबेरे लइके जात है, हाँ, नशा पत्ती वाला। आ दुनिया के ज्ञान देत है कि नशा पत्ती मत करो। इसे भैया बहनी लोग, नशा पत्ती बुरी चीज है। हमरे हिसाब से जे नशा करत रहा है, उसे रिश्ता कौनो संबंध मत रखो। हाँ, भले चाहे रिसिया जाए।